रुको जरा, सबर करो। हे भैया, हे सुन। हाँ, हाँ भैया। प्रधानवा के साथे हम टहरे भैया। बात तो सही है। और 15 वोट हम अपने घर के देवाए कुल। हाँ। और पचासन वोट बाहरी देवाए, जाने भैया। हाँ। बात तो सही है। और हमका कहे रहा नलका देब, कॉलोनी देब, कुछ नाहीं देस भैया। हम गरीब के गरीबे रह गए। क्या बात है सर। चलते ही आज उनका मैं बताई थे हम, एक्कौ करम न छोड़ब हम। ले बटोरते ही तो। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलते ही आज प्रधान को बताई थे। ए काका, कहाँ जात है बड़े झोंके में? जात है प्रधान किहाँ। का करे? प्रधान हमका कहे रहन तोका कॉलोनी देब, नलका लगवाई देब, कुछ नाहीं किहेन हमार। कहो राजू, हमहू कहे रहन प्रधान, और का तोहू कहे रहा मिलके बोरिंग कराए देब, 10 वोट देवाए दिए, बोरिंग करवावत गया है। चलते अब प्रधान के हम फजीहत कइ देई थे, चलो, समझा? हम फजीहत करब, क्या चलो। बात है सर। कहाँ गया हो प्रधान? प्रधान बैठा हो? का भैया? कहो राजू, ई बतावा, तोहका हम 15 वोट अपने पूरा घरे भर के देवाए है और पचासन वोट पूरा गांव भर के देवाए दे। बात तो सही है। और तू हमका कह रहा नलका दे के कॉलोनी दे के, कुछ दिया हम नहीं। क्या बात है सर। हमहू कह रहन बोरिंग कराए देबै, हमरो बोरिंग ना। हाँ, एकर बोरिंग ना कराया। कहो भैया, जब सरकार दे तबै करब। देखत ह राजू, आपन घर नाय प्लास्टर कराए पाए यही। बात तो सही है। अब की तू सब हमें वोट दे, तोहई कॉलोनी दे देब, नलका दे देब, इनकर बोरिंगो कराए देब भैया। चुप रहा राजू, एक दाँव जिता तोहार देख ले, अबे बाकी बात है। बता, बता, जौन अब की जिताई दे। क्या बात है सर। अच्छा भैया, रुको, आवत है। सबर करो। एक मिनट रुको। अभी मजा आएगा ना भिड़ू। ला भैया, दोनों जने आधी आधी मार लीहे। क्या बात है सर। हाँ, ला चखना ले लीहे। अरे भैया प्रधान, अब की जब खड़ा होबा ना, हम सब दिल खोल के तोहरे साथे टहरब। रच्चो टेंशन जिन लीहे। ठीक भैया, आप सब हमें भरोसा बा। एकदम बेधड़क रहा, जाना। हम आप सबके सेवा में हरदम तत्पर रहब भैया, चला। ठीक भैया, ठीक बा। ठीक है। ननका। हाँ काका। आपन प्रधान बहुत ठीक बा। प्रधान बहुत सही हैं। जब सरकार देबे न करे तो कहाँ से दे बेचारा? बहुत सही भी जान ला। पहले जौन ले चला, मार ले आधी आधी दूँ। हाँ, सही कहा। चल, चल। हाँ।